अरे राम राम बचवा, अरे करे ए दुलहिन। आज हमें खाना दाना कौनो दिहा नहीं रे, करे चाहव नहीं देहला बचवा। ई ना, ठंडी वाला में का खाना खाबू हा? अरे बहिनी, ठंडिया में तो हमरे ढेर भूख लागत बा। ई ना, बचवा। ठंडिया में ढेर भूख लागत हा। ओहिरा कोहिरा परत हा, मार दे, मर जाबू कि हाँ, बचबू? अरे पेट भरी हग मुत के हम बैठल रही है, सब साउन की। का करे, कहाँ हगले मुतले है ई रे? हाँ, तब का? दे तनी कुछ खाए ओए बचवा, तनी भूख लाग बा। चुप मार के सुत्ता, सबेरे देबे, समझू? अरे मोरी बहिनी, हमरे भूख लाग है बचवा। देखा, संझा के बेला खाना ना दे, पेटवा जरल रही, तो पेटवा ना पिराई। अरे तनिक दुखवा दे तू, कैसा तहर कटकरेजिन हऊ धिया। हाँ। मनई तू ना बुढ़ाबू का? नाही, काहे ना बुढ़ाबा? अरे बतावा ए बहिनी लोगी, ये ना बुढ़ाई, अमेरिका घरिया पीले है, बतावा। ई ना, जाए के बड़की से मांगक चाही ना। बड़की अब कौनी ओरी हव, कहाँ जाई रे? जा तू काहे ओहरा तो बहन कहिया ओरिया। त ना ताही है। बस, हम ना, चल, बुढ़िया। अरे भूख लागल। जा तो मार दे, काजल खा जा, जा, अरे जा, खाना काहे मार। जा, तोहर का, चली बड़की ओरी। अरे बाप रे, अरे राम हो। इहे बुढ़ाई ना चली चूल्हा अगोरी। चूल्हा ना अगोरबू का, आग अगोरबू का? हमसे, हमरे क्या आऊ जी, ठंडी पालम देखत हो, इन्हें लकड़ी हैया ना बा, गैस हैया ना बा, हम तो कहाँ से खाना बना के देई? आइले नहीं खाना खाए आवत है। दुनिया भर का जाड़ा पाला परत बाटे, का जानी केतना सारा के एक पत्ती गिरत बा। के करी? करत कदम जिंदगी नरक हो गइल। एक देवरान बाटे, घरे में रहला, आ एक बुढ़िया बाटे, जब देखा तब छुछुआइल करला। अब गइया भैंस कुल पोखरत बाड़ी, दूध दही सब खाई, आ जंगरे में सबके आग लगल, खून लगल हउए। एकदम हमार दिमाग खराब है ना, कुल आग लगाई जरी जाई एक दिन कोर से। फुकरू जब देखा तब गली गली घूमल करिहे, घूमल करिहे, एक काम न करिहे। माई के घर नहीं, हाँ, दुआरे बैठ के गइया भैंस देखा, जब तक खइया ना चार थरिया, चार दुआरे जइहा ना, तब तक उनके पेटे के पानी न पची हर जइया के। देख के घरे का बूढ़ पुरनिया जा देखा, दुआरी का टाटी है, हमारे घरे का छिटमाटा। अरे बड़की। आइ गइल बुजरी, हर जइया। करे बचवा, तनी खाना त कम से कम तो नाने दे देल कर, कैसन हमार पेट बुढ़ाई दाई जा रहत है तो नाने। अच्छा, ई बतावा, हाँ। एतनी तू बोलत टनाटन हऊ, ए घरे वो घरे जाके छुछुआत हऊ, लीला अरे हऊ, बचवा, टनाटन जवन करत है, हमार भगवान नहीं जानत हो, ये मनई के भगवान के माई हो, मेहर हो, नानी हो, मौसी हो। अरे ई बतावा पहिले, तू अबही ई ना गइल हो तू, हमार गइया चिल्लात हो, बकरी बेबे कइले हुए, ये खाची घास ले ले आइल हो तू, तब हुरले हो तू। अरे बचवा हो से गए लाख गारी देहले से लाग कुल का तोरे भूख लगल हा? अरे करे दू दू एक एक दिन बीती जात है, बुढ़ाई नहीं काहे सतावे अरे बाप रे, दू दू एक एक दिन पुरुआ पछुआ के हवा पियत है, मुँह बा के हलोरा मारत है। अरे बुढ़िया, अरे बुढ़ाई में झूठ त मत बोल तू। रतिया के चार ठे रोटी का रहल, बच्ची की रोटिया ना अरे कुकुर उठाई ले गयल बचवा, कुकुर मुड़वा धरे सुंगा सुंगा ताल लेके। तोहारी आदत हम्मा बहुत खराब है, कुछ खइबू, कुछ चोरइबू, ई बहुत गलत करलू तू। मुड़े पे जवन रोटी लेके सुतलू ना, ई बहुत गलत करलू, कबो प्राप्त न होई हमरे घरे में। कुकुर खाई गयल वैसे भाई हो भगवान। तू मर जइतू ना तो ठीक रहा। अरे काहे बुढ़ा काहे चिकन की पतोहिया ना देत हा, नगद की ना देत हा, जवने के लगे सोहरावत रहलू, तेलवा लगावत रहलू, ऊ की ए करे? भगवान, ऐसा गइया भैंसी के गोबर पानी ना न, आ चुपचाप मार के, एक दौरी हचक के, आ जाके हरियर उपार के, कोर बाल के, गोबर फेंक के, पानी नाय के, आ दुई बाल्टी पानी भर दे है, ओकरे बाद तोके दुई रोटी दे। जेकरे है काम करबू, दुई रोटी, एक मरचा, इतना प्याज, एक इतना बड़ा के। आ देख, आ नहीं चल दे, मुहवा में डाल दे। ए बचवा, तनी ओकर दौरी लेके आवत है, रुकल रहा। ए बचवा, कुछ दे दे हे रनिया। ए भगवान, ऐसन कई देला कि हम दुई पतोह ऐसा है ना, रुकल। भाई दौरी पकड़ा। का करब पतोहू? सरसों के खेते में जा, चाहे एम्मा जा, और चाहे वो छोटके में जा, और उपार के एक दौरी कपारे पे धई के लेके आए, और ना, तब जाके खाना दे। ठीक है, पकड़ा। अरे बचवा, पकड़ा। भूख के मारी कैसे खा के आवाज। कैसे घसिया पकड़ावे हो पहले भैया? उपार के आवा, तब खाया जाई। पहले जैसे तू, तोहार पेटवा जरत हो, वैसे गइवा का, बकरिया का पेटवा जरत हो। तोहार भूखिया समझ में आ गया? ठीक। ईटा पत्थर भल्ला, न ठीक हो। पेट हो कि मड़ार हो? बुढ़ाई में इतना भूख लगा, जवानी में तू कितना खइले हो? हे भगवान। कई घर तू खइले होबू, कई घरे का तू घर बर्बाद कइले होबू, कई घरे तू जाके कुलूर का मांग मांग खइले होबू कुकुरिया। तू कम ना हऊ, बहुत अपने जवानी रहल तो बहुत उछड़ल रहलू ना, कुल मालूम है, कुल हमसे दादी बतौले। अब तार बुढ़ाई ना अब समझ में आवत ह। और जाके कबू तो मुँह में हूर दे, जल्दी लेके आवा। एक दौरी चली हम पानी डाल दे, कुल चिल्लात हई। एक्शन। बतावा डाँड़े मेड़े हम कैसे जाब हो बचवा? हे भगवान हो, अरे राम हो राम। हे प्रभु राम श्री राम, ऐसन दुख मालिक जिन दिया भोलेनाथ। हे प्रभु हो, कहाँ उपारी हो राम। अरे दादा रे, दादा रे, गिर गया मैया रे, रे बाप रे, बाप रे, अरे दादा हो, हे भगवान हो, कौनो उठाओ रे बचवा, अरे बचवा, अरे बचवा, अरे हमरे बचवा का करी, करे बचवा, अरे दादा, अरे दादा हो, अरे बचवा हो, बचवा, अरे बचवा, तई बैठा कर निया हो, बैठा, अरे बचवा लगी गयल हो, अरे बचवा बैठा, भैया लोगन कहाँ से आवत हौ रनिया, बैठा रनिया लोगन। ए बचवा, तनी मुँह देखा दे बचवा हम। अरे। केकरे घरे कहा उ बचवा? अरे भगवान करन जुग जुग जिया बहिनी, हमारा उमर तो है लग जाए बचवा। हे रानी, हमर तू उठा देलु, हमार बिटिया पतोह रनिया, हम कौनो कानी खाए ना देले। हम भूख लगे बहिनी, अपने घरे से रोटी ले आइबू। हमार पतोह बहुत सतावत। अरे रनिया, अरे बचवा गोदिया हमार कहाँ बा हो रनिया? अरे रानी दा, अरे हमार बचवा हो, बहिनी लोगन हो, अब तू सबे जा भैया, हम न जाब घरे, कुल मरी है, हम कौनो खाए न दई है बहिनी। हम कहाँ उपारी हे भगवान, हमरे प्रभु, हम कुल घास अगवा धई देता, हम भर के लेके चला जाई। करे माई कैसे रोवत है। हे भगवान, ऐसन भगवान कहाँ केहू के बेटी बेटा जिन दे प्रभु। हे प्रभु नारायण, हे राम हो राम, अरे माई हो, अरे भगवान हो। अरे माई। अरे का भाई? अरे बाप हो। कैसे रोवत ही रे माई? अरे बचवा। का भयल है? अरे। खड़ा हो, खड़ा हो। अरे का खड़ा होई? गोजी ला अपन संभाल, गोजी से। अरे बचवा, पानी से तार में यार बैठा। बता तई, एक तक डोल ना पावत है। बैठा भैया, बैठा हो। अरे राम हो। बतावा, एक तक डोल ना पावत है, दूसरे तू हरियर उपारे आइलू है? तार मेहरारू भैया मार के झिनझिनाई कूचा। अरे बप्पा रे बप्पा, बतावा इनकर सबका ई मन बढ़ गयल हो। अरे भैया। हम्मे घर छोड़ते हमरे मतारी के इतना दुख देत गई न सबे। अरे तार भैया हुआ काला चरचुली काका को जो बुढ़िया खटिया पर मुतले हगले तो पचार हुआ। हाँ। अरे बाप रे बाप, अपने लड़का के हगाई के हमरे खटिया पर धई देला। हाँ। कई कोई अगले हो, कोई मुतले हो। अरे बप्पा रे बप्पा, बतावा, अपन लड़िका का हग्गल मुँह तोरे खटिया पर रख देई? हाँ, एकदम हमरे कहीं कि तू अथुआ कैले हो? हाँ, बेटवा। अरे भाई रे, चल अच्छा माई, रोजी, रोजी, रोजी हम आ जाए। अरे भगवान। इनका सबका हम मनई बनाए देब, इन्हें सबके। काहे घबरात है? बतावा, पुरनिया मतारी हमार, हैं? पुरनिया मतारी के इतना दुख देती है? अरे हमार करिया टूट गई लाल बेटवा, हम गिर गए। अबे माई, यही कहीं निकल जा। अरे भैया, डरवा सही बना। हाँ, हाँ। अरे भैया, अरे भैया, गिर गए। अरे राम हो। अरे उठ माई, तै अरे भैया, का करी? का करे चली आली हरियर उपारे? अरे तोर मेहररुआ हमके बन्ने गरियौले सा। चुप मार, चुप मार, चुप मार, चुप मार। हाँ। एक्शन। अरे आवे माई, आवे, बैठ, आओ। बचवा, तोरी की ना गोड़ ना बारे, तनी धीरे धीरे ले चल ले। हम बुढ़ाई दाई चल जाते हो हरियर उपारे, पतोहुन के कहले जाओ। अरे भगवान हो। ये गोचिया हुर दे तू मुहवा मुनाने के। अरे भैया। जौन हरियर उपारे। का करी तोरा? अरे कहाँ आई रे? तोरा कहाँ है कुल मिला? तोरा पतोहुन का, मेहरारून का राज बा। चल, मेहरारून का राज है तो हम उनकर सबका राज निकाल लेब ना। बतावा। ये बतावा। हाँ, सबका इतना मन बढ़ गया हो, इतना मन बढ़ गया हो। हम की काहे मारत है? मारब नहीं तो का करब? का कहली? हमार मतारी जौन खेते में परल हो गिर के। गिर के। हैं? अच्छा, ई बतावा। नान नान बच्चा उठावत हन ओके। अच्छा, ये तोहार सबका इतनी मन बड़ी हो। हम खाना बनावत हई, हम बनावत हई, हम पूछत हया। के बनावत हो? तार भैयउआ बनावत हो। भैयउआ बनावत है, ई बतावा, ई पुरनिया मतारी घास उपारे लायक हो? तोही तो देहलू भेजलू हमार बकरी है, हमार गाय खाई हो। अरे बूढ़ा, सही सही बोल तू। सही सही बता माई, जनाई जिन। कूचा लेके हमें मारे उठ। हैं? वो मार के फोड़ दे। हैं? हम देखा पूछ रहा थे, हमके मत मारा करिया बा। ई बतावा, ये इनके दिन भर लड़कन बदे भूख लल कहाँ से लिए? ये अपना के झंका देता है। तू अपना झंखत है हो? का रुपया कमात है, कहाँ से देई? भैया भर खाए के जौन हो, टिकुली काजल लगाए के जाते हो, गाँव भर टहरत हो, हाँ। मतारी का खाना ना दे पावत हो। भतार कइले, दूसर भतार के देखा। कइलो अभी रे, कइलो अभी तय। हाँ, तो कौन चलावे की? ठीक है, कइले तू मारत है। हैं? मारम ना, मारम ना हो। ओके, अपने भैया को बुला के पूछा। कहाँ गई? ओ ना, हमार झाड़ू उठ गेलन, कूची कदी। जे बनावा। अरे छोटकी। एक नादी। हाँ भैया। यहाँ आओ। का बा, आ गया का? यहाँ पहले तो, यहाँ बैठ, चल। हाँ, तोरा सबका मन का बड़ी पूछा, हमें खाना हाँ, देले। तोरा दोनों जने के न घरे से मार के भगाए तो कहलू का? भगा दे मार के, ये तो चाहत है कि फैला बुढ़ाई में। बुढ़ाई में फैला अकेले छौके खाए। अरे तोहरे दिमाग खाओ, तोहार अगर मतारी रहत तो तू का करतू? अरे ये अगर मान लो तोहार मतारी होती तो तू का करतू? का करी? खियाई बनाई तो का करी? अते इन्हें के भेजले हूँ हरियर उपारा बदे? तोरे लाज शरम लगत है? अपने से कइले। ई बता छोटकी, तोरे इतना मन बढ़ियल हौ का मन बढ़ियल? कि हमरे मतारी के एक रोटी ना दे सकती? तो ना बस दुई दाई गिर गए अरे खेत में। तोहार मतारी का अकेला हग मुती देत हन, ठंडी पाला। हग मुत देत हन, और तोके एक चीज बता दी, तो अपने लड़की लड़कन का हगल मुत ले जाए, जाए, हमरा खटिया धर देली, धर देली कि, खाबू कसम किरिया तोरे खा, खा, खा। कसम किरिया ही है, खाए। कराई जाए, आप झूठ बोला तो आग लगा देखा, आज अगर आज तोहार सबके ना मुँह हाल करब, हाँ, इज्जत से हो जाए। ए, अम्मा, हम तू माफ कर दे, हम ना तो तू निकला, तू निकला कर। चलो ठीक है, हम जाते कोवर, जब अम्मा कोवर ना जा ले, यहाँ से निकला, हम कह ले। कहाँ जाई? अब हम कतौ न जाब, हम घर ही रहब, अपन गोरू जाते रोटी बना के न देबो, तब कहाँ जाई? तू अपने नैहरे जा। हम नैहरे कहाँ अच्छा, ये बताओ, काहे बदे? ऊपर में नैहरे जाई? काहे बदे माई परेशान कर ली? जाते तोरा माई बदे खाना बनावा। अगर या में पहले पहले खाना बनाओ। तू बनावा तो हम कहाँ से देई? काहे ना देते हो? हमारी नौली ने काहे ना देते? ई बता, लड़कन के का खाना बना बनाए, हाँ। टिफिन ना लाया, तो सन के भुखाई गए। आ? वहाँ तो बतावत है। हमें हाथ उठावे में देरी ना लगी। हम छोट बड़ा ना देखब। मार के दार से मुक्का फोड़ दे। समझ में आल? पहले रोटियां दे ऐसा दे। कदा बारे को करा, हम बना के देते सबके खाना। कदा जाऊ बारे को के बनाओ। चल, भाई। बारे कर। देख के रोटी बनावा जाता है, इतना दिन ना बनाउली ना रोटी। हाँ, जो, चल, बारे कर, आज से हम बारे के ना करब, हम सबके खाना समय समय पे जो बारे कर, चल। ठीक है? हैं? और आजू के बाद माई के केहू दुख तकलीफ देले, ओकर हम मार के गोड़ तोड़ दे। नहीं, हमने, हाँ? हमने तो माई चला जा, जा बारे करा, जा, हटा। हम जैसे खाना बनाऊ, जो गई बारे करा ना। हाँ, तो जा, तो बनाइबू, खाना बनाइबू। चला, ठीक है, देती बना। जा, माई रे, काया बाजू से चिंता मत कर। नहीं हम भैया, तू ना जानी सतावे, तू कतौ जिन जा, तू रह घरे। ये देख, पैसा कौड़ी हम लियाल है, हम जाते तोके डाबर के ना च्यवनप्राश मंगा देत हई, हाँ? और काजू, बादाम, किशमिश, छुहाड़ा, ई कुल दूधे में सुबह शाम एक गिलास पियल कर, ठीक है? तू अपने हाथे देबो ना, अरे हम खाए जाइए। हम खुदा मिक्सर में डाल के पीस के चुराई के दे। हाँ, नहीं, नहीं, खाए जाइए, जाना भाई। चल, हम डॉक्टर के दिखा देते हैं, देखी कौनो दिक्कत तो ना, ना तो हाँ, भैया, ये करिए, ये हम घाव लग गई। चल, अब दिखा देते हैं।